अरे बहिनी, लइ चलो, लइ चलो दादा, पेटवा घुटुर घुटुर पिरात है दादा, लइ चलो, लइ चलो एम्बुलेंस, हमें जल्दी बैठाई दो दादा, पेटवा घुटुर घुटुर पिरात है, हाँ दादा। अरे रुकी रहो दखिनहा बहिनी, दादा काहे परेशान हो, थोड़े दूर के, थोड़े देर के कष्ट है। अब देखो नन्ना मुन्ना लड़का आ जाई, अब खेली अपन खुशी के बात होइ जाई, काहे परेशान हो, एकदम से परेशान ना हो, अब थोड़े देर के कष्ट है, बस आवत हो एम्बुलेंस वाला, एम्बुलेंस वाला तो आइन गा है, अब वो आवत देरी है उनके ही। बड़कनू का कहाँ रहि गए बनवरियो, पता नहीं कहाँ देखात ना है, तो देखत है कि ओकरे पेटे में बच्चा है, दादा चिल्लात ही लेकिन वो देखातो नहीं है, का बताई हम। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, परेशान ना हो। अब देखो, लड़का नन्ना मुन्ना आई जाई, ओकरे बाद खेली अपन गोदी में ही अपन ओका खेलाई कल्लू बेटा, है कि ना कल्लू बेटा? अब कल्लू बेटा तो उनका मौजे ही, तो खेलइबे करी अब लइका। हाँ, हाँ, बड़की अम्मा, हम तो खेलइबे करबे, हम तो खेलइबे करबे नन्ना मुन्ना लड़का। हाँ। अरे कल्लू बेटा, होइ जाए दियो, रुका रहो सुख के साथे, एकदम सुख शांति से भगवान से कामना है कि होइ जाए, भगवान अच्छे खुशे लुबकाए दिए। अब भगवान अब चाहिए तब तो होई, बढ़िया से सुख शांति से होइ जाए, आराम से होइ जाए, कोनो कष्ट ना हुए केहू कहिया, है कि ना? अरे हाँ बहिनी, उ तो है, सुख शांति से तो होइ जाए, भगवान का चाहिए तो अच्छे बच्चे होइ जाए, और का हो। तब बड़की अम्मा, हम लइका खेलइबे ना? हाँ, हाँ, कल्लू बेटा, तू खेलाई हो, बढ़िया से एकदम खेलाई हो, एकदम से जोरे दे के खेलायो, हमें कोनो दिक्कत नहीं रही। तो लेकिन रोवायो ना लड़कवा कहिया कि रोवाए दी, बस ओकर चिंगोटी काट ली, चिंगोटी उंगोटी ना काटो। अरे बहिनी, लइ चलो एम्बुलेंस में बैठाओ दादा, पेटवा घुटुर घुटुर पिरात है दादा। आहा, लइ चलो। अरे रुक जा बहिनी, चिल्लाओ ना, बड़कनू का आई जाए दे, बनवारी के यहाँ आई जाए दे तनी भर, वनहू आई जाए साथ में चले तब ठीक रही। एक परिवार रहे चाहिए साथ में, ताकि सुखे अच्छे से होइ जाए, उनका आई जाए दे उन्हें। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम तो देखे रहे बड़के दादा वो टंकिया पे पान खात रहे बैठ के वहीं। पान खात है? ये मर्दे के पान नाई छूटी दादा। मने इतना देर देखत हूँ, आदमी जीव परान चला जाए, एक आदमी के शैतान देखा देखत हूँ। इतना बुरा ही है आदमी, का बताई, बनवरियो के आवे तो बताई इन्हें। अरे बड़की जीजी, ना चिल्लाओ, आदमी हो, उनके शौक, शौक है ये पान खाए कहिए तो अमलिया तो लागे रही खाए के, अब ओका बिना थोड़ी ना उनके मना मानी, अब आवत होइहैं, काहे परेशानी हो? अरे बहिनी, कैसे ना चिल्लाई, देखत ही दूसरे आदमी के, देखत ही जीव परान जात है ओकर, इतना छपे से ओकर दर्द होत है, अब का कही ओका, अब वो आए नहीं सकत है, ये पान बिलगात है बहुत ज्यादा, हम मर्दे का अमल नहीं छूटी, समझ में नहीं आवत है हमें कुछ। अरे आवत होइहैं बहिनी, ना परेशान हो, आवत होइहैं। अरे भाई, आप लोग चलिए, क्या कर रहे हैं? बहुत देरी कर रहे हैं आप लोग, जल्दी करिए, और बाकी सारे मरीजों को देखना है हमको, आप लोग देर कर रहे हैं। अरे रुका रहो दादा, तुहूँ एम्बुलेंस हो दादा, तुहूँ एकदम से हड़बड़ाई गए, एकदम से दहिजरा पुतौ, तुम्हें रुक जाओ। अरे भाई, आप लोग बहुत देर कर रहे हैं, बाकी सारे अभी मरीजों को देखना है, क्या कर सकते हैं हम लोग? अरे ड्राइवर भैया, रुक जाओ, रुक जाओ दादा, थोड़ी देर काहे परेशान करे हो, रुक जाओ, ये आवत होइहैं। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम जाई बुलाए लाई बड़के दादा कहिया। हाँ, बता तो, हम जाई बुलाए लाई, पनोक टंकिया पे वहीं खड़ा रहे, पान खात रहे। जा, जा, कल्लू बेटा, चला जा दादा, का करी, वन्हे के पान नाई छूटी दादा इनके, पानी इनके बहुत अवलियान रहत है। तबे चला जा कल्लू बेटा, जा तो, जा तो। ठीक है, जाई था बड़की अम्मा। लइ चल बहिनी, पेटवा घुटुर घुटुर पिरात है दादा, अब नाई रह पइबे। अरे रुकी रहो दादा, तोहरो आग लग जात है, जानी थे दर्द होत है, अब का करबो, अब इतना कष्ट सही पड़ी, इतना कत्थी का करबो अब। अरे दखिनहा बहिनी, ना परेशान हो, बस रुक जाओ, 5 मिनट में आवत होइहैं। तो ये बहिनी भैया लोग, अब इनके बड़कनू पता नाई देखात है कुछ, अगले वीडियो में देखी तो पता पाई कि तो आई है। और ओकरे बाद आप लोगन के ई वीडियो कैसन लगा, अब आप लोग कमेंट करके बताओ लड़का होई कि लड़की, ठीक है? आप लोग जरूर बताओ गेस करके। अब आप लोग चैनल सब्सक्राइब कर दो, ठीक है? नया नया हो तो आप लोग ललका दखिनहा बहिनी कुछ कहा चाहत हो तो बताई दियो। अब बहिनी भैया लोग से हम यह कही तो बहिनी भैया लोग नीलू कार्टून चैनल के आप लोग देखत हो तो सब्सक्राइब कर लिया करो बहिनी भैया लोग, का करबो अब, ठीक है? तो मिली तो दूसरी वीडियो में, देखो लड़का होता कि लड़की, ठीक है?